यार, जिथा बिना आ रहे यार, उ कमवो नाहीं भवा यार। ओकरे बाद जंगले में यार गिरू गए यार, बहुत तेज यार गोड़वा लग गा, हमका लागत है मुचुक गा है यार। लाओ कुछ देर यार बैठ जाई यार, ई ठइया यार, ओकरे बाद आराम आराम कइली चली यार। देखा यार, जंगले में आए, हमका लागत है हियाँ केहू यार अउबो नहीं करत यार। हाँ यार, पूरा एकदम जंगला है यार, जंगल है यार, केहू अउबो नहीं करे। लावा यार, बैठे बैठे उबियाई गए, लावा कुछ देर पहुँच जाई यार। ओकरे बाद में यार उठब तो चलब, तनी गोड़वा ओड़वा शांत हो जाए, जौन दर्द उर्द भा है यार। अरे राम हो, अब ऐसा करम कभू न करब यार, कभू ना मिले माने से। यार, तू यार बहुत जंगल में गया चलता है यार। का करबे भाई यार, बहुत जंगल है यार, का कीन जाए? अरे यार भाई, हम घरे भाग जाब। अरे यार, ऐसे छोड़ के चला जाए घरे? का करी यार? अरे यार, चला देखी यार, जंगले अपने केहू तो आए नहीं है यार। यहाँ जानता है यार, गलत काम होत है यार अपने जंगले में यार, समझा था? और का यार, ये देखे चाह रहा है, अपने को आई थी यार, के यहीं इनका पता पूछा तो के ही होए। ये के ही हो? के हो? कहो भैया। हाँ, बोला। के है भाई? कहाँ से आया है? तो सब कहाँ हमका सोवा देबे? भाग यहाँ से। ए। ए, कौआ था लगत आई। भैया, तई नींद में आवा हो, के है? का बा भैया, तू सब कहाँ से आया है? अरे यार, हमारे सब घर आटे यार भाई, यहीं घर है यार। ये घर आ जंगल आटे? जंगल, हमारे सब जंगल आटे, जंगल में देखा है यार। अरे यार, मान ले हम कतहूँ थका माना ही यार। का करे तू पहले ही जंगल बताओ, में घर कहाँ है, पहले ही बतावा। अरे, हमारा घर है त्रिलोकपुर में। ये त्रिलोकपुर कहाँ बा? अरे, वो नदी वो परवा है। कौन नदी? नदी वो तो कहती ये नदी वो नहीं है। अरे, वो कहती है साई नदी ना, वही पार है। अरे, ये नदी में नहीं है। अरे यार, है यार। कहाँ बा? वही कहती है। कौन कहती है? चलाओ बे, देखा दी। अरे तो यार, दिखा सही देबे। नदी अटे, सही, अच्छा, सही करता है। अरे यार, सही, सही करता, सही। हम तो कहिए, हम सही, अलुइये खोदा तू वाली से ही। अरे, वो नहीं यार, साई नदी। कहो, ता काम का रान जो हियाँ जंगल में आया है? अरे भैया, मारे घूमे। जंगल में घूमा जाता है? तो और कहाँ से घूमा जाता? घरे दुआरे घूमी का की होके? साफ साफ बताओ। जंगले मिला है? कहता साफ साफ बताओ, का करे हियाँ आ रहे हैं? हाँ, पहले ही बताओ, का करे आ रहे? भैया, घूमे आ रहे हैं। ना ही घूमत नहीं आ रहे हैं। पूछते, बताए दे, नहीं दे। आराम से, आराम से तो बतावत ही तो का। ये गोड़ हाथ तो हाथ तोड़े के पड़े यार, तो बताओ भैया। के उठावा यार, निकाला यहाँ से। चला, उठा, उठा, उठा पहले तू। उठा, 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 बस, उठा, तू उठा बस, यहाँ से चला। कहो ही का हो? इनके बैठा हुआ तो। कहो। यहाँ बैठा। चाचा का अपने बुलावत देखा, चीन्हत ही नहीं इनका। हम पकड़े हैं यार। बुलाई चाचा का अपने। कौन चाचा? अरे, हम चाचा यार। हम पकड़े इनका। कहो चाचा, हियाँ आवत हो। इनका चावा देखा कि हियाँ आया अपने जंगलवा में। कौन आ रे? अब हियाँ आवा देखा तो। अरे समझ ले, समझ ले, के आ? ये बताउते नहीं, पता नहीं कहाँ से आया है। अरे पूछ ले, कैसा मिला उला हो कौनो से। बताउतो तो नहीं बा, ई लागत है कि मारे के पड़े हमका। अरे फुसलाई, पूछ फुसलाई के। ठीक है, ठीक है। बता, बता। पहले होश में रहा, ठीक से बात कर। ए, ज्यादा का? ए, ये अकर तो नाता है वो। हम ठाकुर जमींदार ही, जा अरे भैया, रह जे हो यार। ठाकुर होबे त अपने बरे, ठाकुर होबे त अपने बरे हो। चला उठा, उठ ले जल्दी, उठ ले यहाँ से। और निकल ले जितना जल्दी हो सके। और दोबारा जिन दिखाया, चाचा हमरे मना कर दे, मेरे छोड़ देते ही, नहीं बहुत मारी तो काम। ठीक है, जात ही। जल्दी, जल्दी जा दे, जा, जा, जा दे। जल्दी जा, लंगड़ा तो भाई बहुत मारी हम। वैसे तोहरे लाग दी जाए। आया जिन दोबारा। हाँ, टेंशन जिन ला फिर आओ। अरे चाचा की भरे रोक देन, मान के कि मनबो ना करब, तोका बहुत मारब।